साथियों नमस्कार, जैसा कि आप लोगन का हम ई बतावा चाहित है भैया कि मौका पर हम दत्तनगर ग्राम सभा मा हन और ये हमरे राजाराम चौराहा से जब आप लोग बेउंदा के तरफ जाबो तो राजाराम चौराहा के दूरी लगभग 300 मीटर है, जहाँ पर एक ही भयानक गड्ढा है पुलिया मा। तो आवे जाए वाले यात्रियों से हमार निवेदन है कि बहुत आराम से चलो ना, यह गड्ढा मा अगर चूक जाबो, गिर जाबो तो सीधा ट्रामा सेंटर लखनऊ मा पहुँचबो। हाँ भैया, अभी 4 दिन पहले एक ऐसा घटना हुआ कि यहाँ पे एक आदमी स्पॉट डेड होने से बचा। यहाँ पे गाड़ी खड़ी हो गई, तो हमारा प्रशासन से यही निवेदन है हाथ जोड़ के कि गड्ढा मुक्त करावा जाए, काहे से माननीय मुख्यमंत्री जी के आदेश पर सब सड़क गड्ढा मुक्त होए के चाही। तो ये महान कहूँ ज्यादा काम नहीं, हमार घर द्वार भैया नाई है हियाँ ना, एका हम अकेल पाट दी, बाकी सड़क बहुत खतरनाक है और आप लोग सावधानी से चलो और सुरक्षित रहो, और नहीं गिर जाबो तो ट्रामा सेंटर के अलावा कहूँ तोहार इलाज होए ना। और ये गड्ढा बहुत खतरनाक है। राजाराम चौराहा से बेउंदा जब जाबो तो वह राजाराम चौराहा से 300 मीटर दूरी पर ही है। बाकी हियाँ जनता के तरफ से हियाँ भैया डोंग धराई दीन गई कि सावधानी बरतो। लोकेशन आप लोग देख लो भैया।